अच्छा, तुम पैर में पायल पहनते हो? अरे साहब, हम ना पहिरी थे। तो के पहिरत है? मतलब आप पूछे थे पैर में का पहिरा जात है, तो वह हम बताए, पैर में साहब पायल पहिरा जात है। एक घंटा मारा दिमाग ठंडा हो जाए, जूता पहिरा जात है। हाँ, जूता पहिरा जात है। हाँ, जूता पहिरा जाता है। पहले बताओ डिग्गी में क्या है? साहेब। हाँ हवलदार। हियाँ के चेकिंग लगावत है? अरे यार, तुम ये बात मत पूछो हमसे। क्यों? एक आदमी लोकेशन दिया हुआ है हमको ना। हाँ। वो कहता है यहाँ इसी रास्ते से गांजा सप्लाई होता है। अच्छा, अच्छा। हाँ, दो तीन बंदे हैं साले, पीते हैं, पीते भी हैं और बेचते भी हैं। ओहो। और क्या? अच्छा, ये बात ये है। तब? लेकिन साहेब। हाँ। बहुत चालू रोड तो नाय बाटे ई। ये हवलदार, ऐसी बात मत बोलो यार। ठीक है साहेब, न बोलब। देखो, कोई मुक्की लाने दो तो मैं बता रहा हूँ उनको। साहेब? वो एक आदमी वो आ रहा है, देखिए। हाँ। रुक, रुक, रुक। ओए, खड़ी कर गाड़ी। साहब, चेक करें। पहले बता, किधर से आ रहा है? साहब, पूरब से। बे ससुर के नाते, मैं पूरब पश्चिम नहीं पूछ रहा हूँ, कहाँ से आ रहा है तू? गए रहे दुकान पे। और तेरा हेलमेट किधर है? हेलमेट तो घरे बा साहेब। हवलदार, डिग्गी चेक करो। का चेक करता साहेब? साहब, एमन नमकीन उमकीन भरे है। नमकीन? अच्छा, दारू पीता क्या तू? साहेब, दारू ना पी। हाँ। नमकीन घरे वाले मंगाए रहे तो ओमे अड़ाई गिरा है। चल ठीक है, कोई बात। पहला नंबर, हेलमेट तुमको गाड़ी चला के पहनना चाहिए। हाँ। तुम घर पर रखे हो, किस लिए रखे हो? अरे साहब, ई बगले के है, कौनो जरूरी ना है, हम ई बरे चला। अरे यार, ई बतावा, बगले के है, एक्सीडेंट होइए का, वहाँ केउ देखत है, बगली के है कि दूरी के है? नुकसान ना होइ जाए, चोट लाग जाए तो बगली चोट लाग जाए, आदमी भी तुम्हारे पीछे परेशान होगा। अरे साहब, गाड़ी में बहुत धीरे चलाई थी। अरे हमको मालूम है आदमी कितना तेज चलते हैं गाड़ी में। ई बतावा, धीरे चलता है। हाँ। अगला मनई तेज रहे, तबो तो एक्सीडेंट होइ जाए। अरे ती चालू रोड ना है ना बहुत ज्यादा साहब, हियाँ का अगर चेकिंग लगाया है फिर आप सर? मतलब फिसल ना सकते हैं। लाइसेंस किधर है? लाइसेंस निकाल। लाइसेंस तो बनवाइन होबे। लाइसेंस अप्लाई करवाए है साहब। हमको अप्लाई से काम नहीं, हमको लाइसेंस चाहिए। नहीं साहब, रिसीविंग दिखावे ना। हाँ, रिसीविंग दिखा। हाँ, ठीक है साहब। हाँ, तो ठीक है, चल कोई बात नहीं, चल निकल जा। गांजा के बारे में कुछ पता है तोका? ना साहब, गांजा हम ना पीता, आप सब पी ले। अरे बदतमीज साले, मैं गांजा पीऊंगा? तो साहब, पूछत तो हाँ आप गांजा। उल्टा सीधा क्यों बोला तू? अरे यार, हमार मतलब है कि ये रास्ता से ना गांजा सप्लाई होत है। अरे साहब, तो का लागत है हम गांजा सप्लाई करी थी? अरे कहने का मतलब कोई गांजे भंगेड़ी वाले को देखते हो? तो बहुत जने आवत जात रहते हैं। कौन है, नाम बताओ उसका। साहब, अब नाम हम नहीं जानित, मतलब आवत जात हैं सब बाहर बाहर के हैं। अरे पागल, तुम्हारे गांव का बंदा है वो, बेचता है जो, पीता भी है। तो हमका जानकारी नहीं है साहब। चल निकल, भाग यहाँ से, हट। हेलमेट पहन के चला अब से, चाहे 10 मीटर जाए के रहा गाड़ी से। साहेब। हाँ? लेकिन केउ शकल पे लिखत थोड़ी रहत है गांजा सप्लाई करता ही। अरे यार देखो, आदमी आएंगे तो हम पूछेंगे, पछोरेंगे उनसे। साहेब, पछोरत चाउर और गेहूं जात है। अरे यानी कि मतलब पूछेंगे यार। अच्छा। झारा लेंगे। अच्छा, डिग्गी चेक करेंगे और क्या करेंगे? जेब अब ना चेक करेगा, लेकिन मान ला जेब में ले रहा हो तो। चलो यार, ध्यान से उतर गया, क्या बताएं भाई। चलो दूसरा बंदा देखो, कोई आ रहा है कि नहीं कहीं। साहेब। हाँ। एक मिला आवत है, देखा। बहुत सही, आने दो, आने दो उसको। रुक, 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 रुक। गाड़ी बंद कर। अरे साहेब, देर होता, जा देते हैं। रुक। वाह शेर। ये बताइए। हाँ साहेब। तुम्हारा हेलमेट कहाँ गया? अरे साहेब, भंडारा खाए ना, तो हाँ। वहीं चुरा लेन कान के वहाँ। चुरा लेन? अरे तो तुमको नवा नहीं लेना था? नवा ले भी ना, तब से समय ना लग। समय नहीं लगी। रोड पे चलने का सहूर है तुमको, और हेलमेट लेने का नहीं। पहले ये बता, पैर में क्या पहना जाता है? पायल। अच्छा, तुम पैर में पायल पहनते हो? अरे साहब, हम ना पहिरी थे। तो के पहिरत है? मतलब आप पूछे थे पैर में का पहिरा जात है, तो वह हम बताए, पैर में साहब पायल पहिरा जात है। एक कंटा मारा, दिमाग ठंडा हो जाए, जूता पहिरा जात है। हाँ, जूता पहिरा जात है। हाँ, जूता पहिरा जाता है। पहले बताओ, डिग्गी में क्या है? अरे डिग्गी में का बा? डिग्गी में खाली है। साहेब। हवलदार, चेक करो, बताई तुम। डिग्गी में रस्सी बा ना, हमका लगा था एमन गांजा बा। हाँ, यही मैं ताड़ रहा हूँ, यही हम ताड़त ही है। या साहब, ये तो दवाई है। अच्छा, दवा है, दवा, चलो कोई बात नहीं। इधर सीधा खड़ा हो। ये क्या होशियार है, एक कंटा मार दुरुस्त हो जाओगे। अरे साहब, यहाँ हाथ लगावत है, गुदगुदी लागत है। मैं जानते हो क्या चीज हूँ? हाँ। पुलिस हूँ, पुलिस। अरे पुलिस है, कहाँ जहाँ मर्जी का वहीं हाथ डाल देबे। अरे मैं जेब की झारा ले रहा हूँ। मोबाइल या। साहेब। एक काम, हवलदार। हाँ। पहले इसका बेल्ट उतरवाओ। ए, मफलर उतार, मफलर। अरे, मैं साहेब काने में हवा न जाए, बिना बांधे यही ले। जितना कहे उतना करा, इसमें भी कुछ नहीं है। टी शर्ट उतार, टी शर्ट। उतार। टी शर्ट उतार। का यार साहब, ये कौन तलाशी लीन जाता है? हमको क्या देख रहा है, पहले उतार। उतार। उतार कपड़ा। हाँ, पेटवा में चीर के भर ले, ऐसे सब चेक करता है। पैंट उतार, उतार, उतार जल्दी, हाथ तड़ा से मारेंगे अभी तुमको हम। अरे साहब, ऐसे के तलाशी ले, पैंट वैंट उतरवाता हमारी। पहला नंबर, ना जूता, ना मोजा, ना हेलमेट, पंचायत कर रहा है हमारे सामने तुम। अरे तो चालान मारा जब ना ले ई सब, तो का भाई सब उतरवावत आ काहे बिना? साहेब, हाँ? एकरे पास कुछ ना, सिर्फ चर्बी के अलावा, चर्बी अकेला है एकरे पास। चर्बी तो बहुत है। चल तो यार, क्या करें इसको हम? साहेब, चालान मारा है इनके। चालान ठोक। यही बतावा हवलदार साहेब। हाँ। ये साहेब हैं, ये बतावा का वही इनका लपेटे हैं कि खुद लपेटे हैं? अरे बोले कि सहूर सीख पहले, बता रहा है। शरीर छुहारा हो चुका है, ओकर बना। ये तो जान नहीं रहे हो तुम। अरे तो ऐसे क्या ये रोड पे तलाशी लेते हैं? चल निकल, निकल, निकल। चल भाग, निकल, हट यहाँ से। ये रोड से गांजा का सप्लाई होता है ना, ये चेकिंग होता है ये के। गांजा ना कर, घंटा सप्लाई होता कान के यहाँ से। क्या है? ये सब क्या है, घंटा? निकल, भाग जल्दी यहाँ से। हाँ, जात ही ना, बाढ़ देबे। घंटा मूड निहार रहा है तू। निकर जल्दी, निकर, निकर। अरे स्टार्ट हो देबे तो धक्का मारे के पड़ी अभी। बहुत चालू इंसान है साहब। चालू है, हमको लगता है कहीं दवाई के लिए गया था ना। पता नहीं। हाँ, दवाई लिया है ना डिब्बे में। आवा साहब, हियाँ से इंतजार करा जाए ना।